अरे साढ़ू भाई, कहाँ जा रहे हो? हियाँ आओ यार, तुमहूँ चुप्पे चुप्पे निकर जाते हो रोडे पर से। वालेकुम सलाम। और बढ़िया? सब बढ़िया, बैठो, नाश्ता वास्ता कइ लो तब जाओ। कहाँ जा रहे हो? अरे नाश्ता पानी हुआ करी, थोड़ा एक काम से आए रहन हम तुम्हरे पास। हाँ। तुम्हरे एरिया में यहाँ असल में एक नवा काम हम चालू करे हैं। कौन? अरे ठेकेदारी वाला। काम है यार। बताए दी, इधर इलाके में यहाँ अगर कोई लकड़ी वकड़ी बेची, ई लिफ्ट से की की लागी हैं? ये उनकी यहाँ चच्चा के रहे हमरे। बेचत हैं का? अब पूछे के परी, अब ऐसे नहीं पता है हमका। अच्छा सुनो, पूछो। हाँ। और जो आदमी कोई किसान मिले या कोई मिले, हाँ। अगर लिफ्ट से मिल जाए, बगिया सगिया हो कटवाओ तो बताओ हमका। यार साढ़ू भाई, बुरा ना माने, यार बात बताए। हाँ। ये सब चक्कर में हम परित नहीं हैं, लकड़ी उकड़ी के, हम अपने काम में छुट्टी नहीं पे। अब तुम कहे हो तो कोई कहीं बेचे बेचे तो हम तुमका फोन करब, बतइबे। हाँ, फोन करके तुम बताओ, ठीक है, और हम रेट वेट आके यहाँ खुदे तय कर लेबे। तुम रेट वेट खुदे पता करो यार, ना तो रिश्तेदारी में यहाँ जो है सस्ता बिक जाए तो वहाँ बुराई हो जाए, महंगा बिक जाए तो कहा तो कि लो फंसा देहो। तो यार अपने नाते जो है बातचीत करो, हम बता देब, अब उनकी लकड़ी बिक रही, खरीद लियो आके यहाँ। नहीं, नहीं, बिल्कुल सही बात कहे हो, ठीक है, और तुम हमका बताए देहो खाली, और हम जो है अपना खुदे हम फाइनल कर लेबे। और का, तुम बात बात पक्की कइ लियो, ठीक? ठीक है, तो चल रहे हैं ना, थोड़ा दूसरी जगह हम मुलाकात कर ली, एक जना और साथ में आए हैं साथी। अच्छा, लकड़ी कट रही का इधर कहूँ? हाँ, वो एक दो हमरे साथी हैं ठेकेदार, हाँ। तो उधर कटवा रहे हैं, अबे ना आ रहे हैं ना, जरा उनसे मुलाकात। चलो ठीक, मुलाकात करो, ठीक साढ़ू भाई। ठीक है। बताइबे कहूँ बिकत होई। हाँ, बिल्कुल। जाओ तुम। अरे झगड़ू भैया, का कइ रहे हो यहाँ? बस ऐसे आए रहन खेत देखे, सोची थे लिफ्ट से जो है बेच दी यार। बेचैया हो लिफ्ट से? हाँ। नहीं, नहीं, सही रही यार, बेच दो, बरसात आवे वाली है, अब है आंधी बमझड़ा चली, सब टूट फाट जइहैं यार। हाँ यार, खेतो खाली भवा रहे तो हम कहे बेच दी। कोई है तुम ठेकेदार को तुमरे जाने वाले? है नहीं का, बहुत जाने वाले हैं, अब तुम बताए हो बेचे का है, अब है कहा हम बुलाए दे, अब है बिचवाए दे। तो बिचवा दे यार, 20 बिरवा है, अब देख लो अपने हिसाब से, नहीं जो पैसा होए तो बता। बिरवा तो यार ठीक ठाक है तुम्हार, कै रुपया मांगते हो? रुपया 20 बिरवा है, कम से कम 40,000 रुपया तो देबे करें। 40,000 रुपया? हाँ। ठीक है, तो देखो हम बुला देबे, बात कइ लिहो तुम। बात का तुम्हें न बताए तो हम हुआँ, अतना हमरे पास नहीं टाइम है कि हम हुआँ। यह बात सही, तो चलो तुमका जो है 40,000 रुपया हम दिवा देबे, और जौन हम जो है अब अपने हिसाब से बात कइ लेबे। बाकी तुम कुछ भी करो, हमका 40,000 रुपया दे दियो बस। ठीक, ठीक, तो हम बेच देबे इनका, हैं? हाँ, ठीक। ठीक भैया, ठीक। हेलो साढ़ू भाई, सलाम अलैकुम। अरे यूँ कह रहे रहन लकड़ी के यार ठेका जौन ले, का लेते हो तुम? ये तो किसान एक बेच रहा हमरे उत्तर। आओ देख लेव आके यहाँ, लकड़ी समझ में आवे तो खरीद लेव। अरे बहुत बढ़िया बातचीत है किसान के। हाँ आओ, आओ तब हियाँ बात होए। ठीक, ठीक। सलाम वालेकुम। अरे साढ़ू भाई आ गए, वालेकुम अस्सलाम। हाँ, तुम फोन करे, हुआँ बगिया में हम कटवा रहे रहन। हाँ। दूसरी जगह कट रहा माल हमरा। नहीं, ठीक करो, देख लियो भाई, देख लियो। कौन बिरवा, कहाँ बिरवा है? यह जौन लाइन से नहीं लाग है चौगिरदा, हाँ। सब यहाँ लिपटे से आए भैया। कत्ते बिरवा है? 20 बिरवा हैं। बाकी सारी ना बची हैं? नहीं, बीसे बिरवा बचे हैं, सब पातर हैं, कहा रहा बच्चा है, बहन लगवाए रहे हैं, तो कोई बात नहीं। तो 20 बिरवा हैं, हैं? का रेट मांगत है, कत्ता मांगिन है रुपया? अरे, 50,000 रुपया जो है, वही मांग रहे हैं। और इनमें 20 बिरवा हैं, 4,000 रुपये के एक बिरवा, कम से कम 80-90 हजार रुपये का है। कहेन यार, तुम्हार बात आए, मुत्तन गाँव में रहते हो, तो तुम्हें ले लो। हाँ। और उनका का पता, हम अपने साढ़ू का बताइबे। अच्छा। तो तुम जो है, ये सब कटवा लो बिरवा, बहुत परते में है। 50,000 रुपया ज्यादा नहीं कुछ बताए दिए थे? का यार, मजाक करते हो? 60-70 हजार रुपया बताओ, बातचीत चल रही रहा है। और अच्छा। इतना हैवी बिरवा है, कम से कम 4-5 हजार रुपये के एक बिरवा है। हाँ, लागत है, लेकिन हरा बिरवा निकर जाते, तमाम बेकार कटा, अंदर से फटा होते, बेकार होते। चलो, कोई बात नहीं। तो साढ़ू भाई, हम का जाने, ना परता खात हो तो ना लेव। नहीं, यूं ना कहो कि फंसाए देहेन यार। ऐसी बात नहीं तुम कह रहा बताए तो हम बताए देहेन तुमका। नहीं, ऐसी बात नहीं है। ठीक है, किसान कहाँ है? किसान का अर्जेंट फोन आ गया, तहसील गवा है, खेत के और राशद राशद कुछ निकरावे के रहा है। सुनो। तो उन्हें हुआँ गा है। इधर 50,000 रुपया हैं, ठीक है? ई तुम अपने पास रखो, चाहे किसान के दे दो। हम अपने दे काहे का, तुम ही किसाने के देहो यार, लेव। हमरी बात तो सुनो, तुम अपना किसान के दे देहो, ठीक है? हम कल से लकड़ी काटे के चालू करवाए देबे, ठीक? कल से लकड़ी गिरवा देहो। कल से लकड़ी हम कटवावे के चालू कर देबे, ठीक? ठीक ही भैया, हम चुप्पे से धर लेनी, किसान जैसे है, पूरा पैसा हम ओके दे जाबे। ठीक है, तुम ऊका देव और उसे बताए देव कि कल से लकड़ी कटे लगी है और हम वो कल से नहीं सब निपटाए देवे, एक ही दिन मा सब साफ कर देवे। किसान खुदे कहत रहा, खेत खाली हुई गा, सब कटवाए दे तो घाम लागे खेत में हमरे। ठीक है साढ़ू भाई, फिर चल रहे ना। ठीक साढ़ू भाई, चलो, ये कटवा देहो, ठीक? हाँ। हमहूँ अपन काम धंधा देखे। तो फिर चली थे हम हुआँ बगिया मंजूर लागे, हुआँ देख लीजिए का काम हो रहा। अरे रुको यार, तुम्हरी सड़ुआइन गुस्साए रही रहा है, कहत रहे साढ़ू भाई तुम्हारा है, बिना चाय नाश्ता करे जाए देहो। चलो चाय नाश्ता कर लो तब जाओ यार, गुस्साए रही रहा है। अच्छा चलो फिर चली थे तनिक 2 मिनट, फिर चले जेबे बगिया। ठीक, ठीक। हाँ, वहाँ माल बहुत मजूर लागे हैं। कहाँ लेबर चले गए, एक बिरवा गिरे नहीं है। जब देखो इनका बीड़ी और मसाला में यहाँ परे रहते हैं। कम से कम मान के चलो, अगर बताई थे 20 बिरवा, 4000 रुपये के एक बिरवा अगर बचत होइ गई, तो मान के चलो कम से कम 80,000 रुपये केरा माल है। नहीं, बात सही कहत रहा है, 80,000 रुपये का माल है तो कम से कम 50,000 रुपये खरीदे हैं, तो 30,000 रुपया तो बचिन जी हैं, यह तना मिल जाए माल। का भैया, का तुम्हें खरीदे हो का? हाँ भैया, ये बिरवा सब बगिया हमें खरीदे। तुम्हरा खेत है का यो? हाँ, हमरे खेतवा आयु। अच्छा, अच्छा। तो कहाँ सब लेबर कहाँ गए? लेबर तनिक दाना चबेना करे गए हैं साले, बहुत मक्कार हैं, तनिक काम करी नहीं, बताओ, तुरंते दाना चबेना करे लागे। हरामी होते हैं। तुम एक काम भैया, यूँ बताओ, हाँ। ये टेरी वेरी छोड़ दियो। टेरी जलावन? हाँ, ये जलावन, ये पत्ता वत्ता जो है, सब छोड़ दियो। अरे साहब, सब तो ना छोड़ पेबे, तुमरे मतलब भरे छोड़ देबे, 2-4 कुंटल छोड़ देबे। अरे मोटा मोटा थोड़ा छोड़ दिया है भैया, शादी वादी होई तो थोड़ा जलावे काम आई जी है। अच्छा, अच्छा, चलो छोड़ देबे, कोई बात नहीं, इमा कौन हुआ दिक्कत की बात है। हाँ, आओ भैया, वो पत्ता वत्ता साफ करवाए दियो खेत पूरा, ठीक है? हियाँ तुमका एक जो है पुप्पुर ना मिली। ठीक, ठीक। अबहिन लेबर आवे, ये सब कट के आजे पूरा सारा बगिया साफ करके, ये सब सारा माल आजे लद के चला जाई, सब काम खत्म। तुमरे साढ़ू है ना जिनसे खरीदे? हाँ, वो हमरे साढ़ू आए। अच्छा, वो आदमी बढ़िया है। नाहीं, उन्हें बताए दिन का हो। हाँ, उनसे हम बोले ना कि जो है, अगर कोई होए तो बताओ, तो तुम उनसे ना हम बेच दिए रहन। नहीं, अच्छा करे हो, हम साढ़ू आए हमरे, बताएं तो हम खरीद लेन, काम चालू हो गया। कोई टेंशन ना ले, सुबेरे तक तुम जोतो बनाओ चाहे जो कुछ करो, रातेन में सब उठ जाए सब साफ। हाँ, ठीक, ठीक भैया। जाए रहे फिर, हाँ? ठीक भैया, जाओ। हाँ। उतनी मंजूर उधर बम्बा बैठे सब शरबत पी रहे हुए हैं, उनसे कहते जल्दी, ठेकेदार बुलाए रहे हैं। ठीक, हम बता दो। हाँ, उनका पठाओ, साले दिन भर ये शरबतें पिया करिहैं। और बिरवा पता नहीं कब कटिहैं, काम कटिहैं। चलो, बढ़िया माल मिल गवा है। महीना में एक दुई इतनकी अगर सौदा मिल जाए तो मजा आ जाए यार। का है भैया? अरे वो लिप्टिसा और है यार, अगर लेक होए तो देख लो उनका, ले लो। माफ करो भैया हमका। काहे, का हुई गवा? हम ठेकेदारी भैया छोड़ देहन, ठीक है? अरे यार, तुमरी लिप्टिसे ले रहन, बड़ा घाटा हुई गवा उमा हमरा। काहे, उमा का घाटा हुई गवा? वो इतनी सस्ती हम तुमका बेचे रहन, बता रहे। सस्ती? हौ का? 50,000 रुपये में लिप्टिसे दे रहा हो, सस्ती दे रहा हो? 50,000 करी? 40,000 करी बेचे रहन यार, तुमरे साढ़ू के हाथ से। का यार बात कर रहे हो? हम 50,000 रुपया साढ़ू के दे रहन अपने तुमका, और तुम बता रहे हो 40,000 रुपया। अरे तो हम भैया 40,000 की बेचे ना, तुमरा साढ़ू तुमका ठग लीस होई फिर, उमा हम का करी? इका मतलब वो 10,000 रुपया मार दीस का? वो तुम्हारी नफा वो ले लीस। बस यह तो 40,000 की लकड़ी भाई, बताओ 40 के ले होते तो कम से कम पैसा तो ना घटती हमरे। हाँ, या बात तो सही रहे। और बताओ, ना नफा ना जफा, सत्तारी में जो खफा, अभी साढ़ू मिल जाए इनका हम बताए, ये बहुत हमका चूना लगावत हैं। हाँ भैया, तुम्हरी रिश्तेदारी तुम निपटो, हम पे जा रहे हैं। अरे दुई गोटा परे हैं, ला साढ़ू को अपने बता दे, दुई बेच ले हैं तो कुछ उनको फायदा हुई जी, हमरो हुई जी। ला फोन करे। हेलो साढ़ू भाई। हेलो। हाँ। यो कह रहे हैं दुई बोटा यार परे हैं, इनका उठा ले जाओ, बेच लो तो कुछ फायदा हो जाए तुम्हारा। नहीं, तुम हमरा फायदा ना करा, तुम हमका माफ करो भैया। का हुई गवा यार, गुस्सा काहे उतना? गुस्सा काहे हम? हाँ, ये बोटा यार परे हैं, तो हमने ला बताए दे। नहीं, तुम हमरा फायदा ना कराओ, हम तो ठेकेदारी छोड़ देहेन साले के यहाँ। छोड़ देहो? और का? काहे भैया, का हुई गवा? काहे? जो सौदा ऐसा तुम कराए देहो उतना फायदा वाला कि हमरी गई फाट वह में है। का यार फायदा वाला का उमा कराए देहन, का होई बात का है, पूरी साफ साफ बताओ। साफ साफ बात बताई, तुमका नहीं पता? हमका का पता? हमसे ज्यादा भोले ना बना करो। अरे यार साढ़ू भाई। यार बताई दे, तुम्हरे जैसा आदमी, तुम घटिया आदमी हम नहीं देखेन कहूँ। मक्कार। अरे यार साढ़ू, तुम लागत गुस्साइन कि तुमसे कहे रहन किसान से ने तुम खुदे खरीदो, तुम जो है अब कहो कि तुम्हें ठीक है, जे पैसा बताइ देउ, तुमका तो हम खरीदा देन। ऊपर भरोसा करेन और तुम हमरे न मान लेहो। अरे यार, अब है फायदा होइ जाए तो हमका नहीं देते हो एको रुपया, अब घाटा खाइ गयो तो अब हमका सुनावत हो। घाटा खाए गेन। बताओ, 40,000 रुपया के तुम किसान से खरीद के हो, हमका 50,000 रुपया के ठर देहो वह माल। अब है वह 6,000 रुपया के माल निकरा खाली। वह माल अब है 50,000 रुपया का रहा, 80,000 में बेचती हूँ, तब तो नहीं कहती हूँ। तो फायदा खातिर तो सब करत हैं, लेकिन तुम तो हमरे कीले ठर देहो पीछे से नहीं। तो हमहू नुकसान हो गया। हमहू फायदा खातिर तुमका खरीदान, पूरे दिन की हर्जा करब, लकड़ी ढूंढब कहाँ बिक रही, तो कुछ फायदा हम नहीं लेबे? कहेन कि हर्जा करो यार, तुमसे हम कहेन हर्जा करो, हम तुमसे कुछ मिल जी तो बताए देहो। तुम तो हुआँ लागत है कमर कस के हमरे पीछे लाग गए हो, जौन काम हम करी तुम ले जा घाटा करवा देती हो। अरे घाटा का, अब हम का बताए तुमका, रखो फोन। रखो का, हम खुदे रखो साले के, आज से तुमसे हमसे बातें चीत बंद, साले के आना जाना बंद। तुम तो हुआँ सढ़ुआइन से मिलाओ चक्कर में हमरे माल लेहो। सढ़ुआइन से मिले, तुम्हारा चाय नाश्ता करे कि हम वहाँ जबरदस्ती ले गए रहन? तुमका चाय नाश्ता बहुत बढ़िया महंगा, लेकिन हम नहीं ना सारे चाय नाश्ता करब, पूरे सारे करब। हाँ, ना कबू, हाँ, रखो फोन, ना कबू आओ, ना जाओ, सब रिश्तेदारी खत्म। हेलो, बात सुन लो पूरी, कि दे काट देन। होय, जाए देउ, हमार फायदा होए के बाद साढ़ू का हमरे फायदा होए, चाहे बारे से हमरे। यहाँ हमार साढ़ू, हम इनके साढ़ू, इनके लगा देहन चूना। और वीडियो अगर अच्छी लागी तो लाइक जरूर कर दिया करो, अपने दोस्तन के शेयर कर देउ और बढ़िया से ने कमेंट कर देउ, तो कमेंट तुम्हारा पढ़ दिया जाए। जौन कमेंट आए हैं उनके कमेंट पढ़ो। कमेंट है, लिखत हैं जिला लखीमपुर खीरी, नाम अविरल वर्मा। ऐसा ही वीडियो बनाते रहो, सबको हंसाते रहो। अच्छा, का नाम है इनका? अविरल। अविरल वर्मा भाई का बहुत बहुत शुक्रिया। लखीमपुर से देख रहे। लखीमपुर से तुम्हारा बहुत फैन है। बहुत फैन है। लखीमपुर में कोई दिन धावा बोल दे। हैं हर जगह, लेकिन बाराबंकी वाले कम कमेंट करते हैं। हाँ। बाराबंकी, लखनऊ सबसे ज्यादा कमेंट जो है लखीमपुर वाले करते हैं। हाँ। और सपोर्टो बहुत करते हैं। और दूसरा कमेंट आवा है, मैं शिव कुमार कानपुर से हूँ, मुझे वीडियो बहुत अच्छी लगी, आप बहुत अच्छी कॉमेडी करते हैं। शिव कुमार कानपुर से देख रहे, बहुत बहुत शुक्रिया यार। एक और कमेंट आवा है, लिखे हैं, इनका नाम है बबलू, लिखते हैं मखौड़ा धाम से हैं, आपकी कॉमेडी बहुत अच्छी है। बबलू भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट है यार। ठीक है, उधर लिखो, एक और कमेंट आएगा लखीमपुर खीरी से ने। अच्छा, अच्छा। यहाँ गजब वीडियो अजीज भाई, आपके सभी वीडियो हमें बहुत अच्छे लगते हैं। रोहित वर्मा, लखीमपुर खीरी। रोहित वर्मा, बहुत बहुत शुक्रिया, लखीमपुर से देख रहे हो यार, शेयर कर दो अपने दोस्तन का। अपने दोस्तन का, साढ़ू के यहाँ दोस्त और जौन दोस्त यार रिश्तेदारी में सबका यह वीडियो शेयर करो। जो लोग हमरी वीडियो नहीं देखते हैं बेचारे, उनका दिखाओ, मजा आए जे, उन्होंने का कहिए कौन वीडियो पे भेज दे हो। और बुढ़वन के याद यार जरूर दिखावा करो। हाँ, और वीडियो पे यहाँ कमेंट करो, तुम्हरो कमेंट अगले वीडियो में पढ़ा जाओ। यह बात पर वीडियो को लाइक कर दो।